अरे यार, बड़ा दिमाग खराब है, कई दिन से न काम न धंधा चलता है। माँ मेहररुआ से तुमको बहुत बोलत है, का बताइए का, पूरा दिमाग खराब कर रहा है, न काम न धाम, का करी का ना। आज 10 दिन से बैठा ही, कोनो काम नहीं धाम नहीं चलता है। ओकर लिपस्टिक खतम है, परेशान रहा तो लिपस्टिक खाती, लाली लियावा, फेयर लवली लियावा, हम परेशान देख यार। का बताई, कोनो काम धाम समझे नहीं आवता है, कोनो केहू दिखातो नहीं, न कामो धाम सारे बातचीत करा जात, कोनो काम यार। जाई बगियो में, जौन खजनवा है, वही हेरा जाए का, लेकिन उ तो बहुत नीचे, बहुत रिस्की है। बगियो से यार रुका जाई खजनवा, लेकिन उ बहुत रिस्की है, हमें कितना मनई गएन कि पाए नहीं पाए। चली के जान हमरे नसीब में हो, के जान हमहिन के मिल जाए। चलते ही वहीं चला जाए। चली घरे से फरुआ उरुआ ले ली, चली फिर अब निकली। यार फरुआ ले ली, चली फरुआ ले चली, देखी जंगलों में ओकर लीन जाए। कहाँ जात हैं? हाँ? अरे अब का बताई, मैं इतना माथा पंचर कर डाले यहाँ, आज जात ही अब कुछ पैसे के जुगाड़ में। हाँ, ई मारे भागत रहत हैं ताकि हम कोनो चीज तोसे कही ना पाई। हाँ? अब का बताई, आज मूड खराब है, आज ज्यादा, आज मूड नहीं, पूरा। हमका भाई पैसा द्या, हमका जाए के है आज बाजार जाब, लेके आउब आज हम साड़ी लेके आउब, लिपस्टिक लेके आउब, लाली लेके आउब, सब लेके आउब आज। बस आज रुक बस तय। नहीं, आज ना रुकब हम। आज तो रुक, हम जाते जौन कहबे लिपस्टिक कहबे धोती दुकान नहीं, 1-1 लाख का पहिनाउब। तो लियो बे। आज जात ही, आज शाम की जाए दे। आज शाम की तगड़ा खजाना है, अगर मिल जाए, ओकर लइके आउब, तोरो खातिर 1-1 लाख का साड़ी पहिनाउब। चलो, लिया देता ना तो बहुत अच्छा होता है। तू 1,000 का फेयर लवली लेके आउब तोरे खातिर। कहा था बस करते कहाँ करत है को दिन? अरे पागल, अब की लेके आउब तुम्हारे खातिर। का झूठ बोले? नहीं लेके आउब अब की। चला देखी थी ले आवत है कि नहीं तू। चला ठीक है, तू देख लू, 1-1 लाख का साड़ी पहिनाउब तो ओका गौना वाले देख के जर जइहैं वैसे न। अच्छी बात यह जरा तो। ये तो हम चाही थी, ये बात तोका कहा थी। अरे जाए दे, अब की बताई थी, अब की जौन जौन महंगी महंगी साड़ी तोरे खातिर, जौन जौन महंगी महंगी साड़ी ले पूछा ना। चुप रहा, कहा था बस तू करते नहीं। अरे अब की तो पड़ोसी ने पूरा जरी जइहैं, बतावत का है? चला अच्छी बात, ये जरे तो हम तो हाँ, चाहते ही। बताऊ ना क्यों जाती खजाना खोदे पुराना वाला, कि जन हमरे सबके नसीब में हो तो मिल जाए तो। हाँ, चला, ठीक है, कहा था तब देखी तो आज हाँ, ठीक। नहीं तू। आज जाए दे, बतावत ही। हाँ, देखी थी हम। चला, ठीक है, जाते हैं हम। ठीक है, जा। ठीक, घरे रहू, घर देखत ओखत रहू। हाँ, हम घरे रहब, ठीक है, घरे रहू, हम जाते हैं। चला, आज तो जना कहे ने, नहीं रोज रोज हमका कहाइन के होता, रोज चिल्लात रहे, रोज। चला, इस मनई के आज तो दिमाग तो खुला। पागल लेट का नहीं कहाँ के बकचोद मनई मिला है हमका। अब वो खरीदते नहीं कोनो चीज, बस कहिए कि हाँ, आज एकर लिया देब, ओकर लिया देब, कहे वाला शेर हैं। चली आज कतौ। का मंगरुआ? का यार पागल हो गला का? तुका देखात ना है, सीधा एक लड़ जाता है। तोका नहीं देखाता है। अरे यार तू भांग उंग खाए यार दिन में का एकदम से मतलब दिमाग तो ना काम करता है। अरे यार हमार बहुत मूड अपसेट है, हमका आज एक महीने से हमार मेहरिये सुनावत ये उल्टा सीधा, ना लिपस्टिक नहीं। अरे यार, उ तो दुनिया का काम है, लेकिन तू का करबे, हमसे आके से लड़ जाबे? अरे यार, तू चला जा यार, हमार बहुत मूड खराब है। अब वो एकरे पहले का कहा था, हमका बतावा तो, कबे मंगरुआ? मंगरुआ। मतलब कौनो इज्जत मायना ना रह गया है यहाँ? मूड खराब है, आज हमसे कुछ बोला ना मंगरू भाई। तो यार का करबे, मूड खराब है यार भाई, तू ऐसे करबे, जेहन देखा ऐसे जबरदस्ती आके लड़ जाता, ओकरे बाद उल्टा सीधा बोलता हुआ। आज हमका कुछ हम जाते करे, आज हमार बहुत मूड खराब है, आज हमका जाए दे। आज बोला ना हमसे। चला ठीक है, आज बाद ऐसी गलती ना हो पावे, जाते ही हम। जा। ए मंगरू भैया। का हुआ यार? अरे यार, हमसे गलती हुई गई यार, लड़ गए रहे, ओकरे खातिर हमका माफ कर दे। कौनो काम तो आज जरूर आए भाई करा, तबे तू ऐसे कहा था, हम जाते ही ऐसे जिन बतावा। अरे रुका यार, कहाँ जाता, रुकबे? यार भाई, तो काम बतावत है। ना रुकब यार, मरबे उरबे का यार अरे तू? बोरब ना यार। नहीं देखा भाई, हम जंगले उंगले ना जा भाई। जंगल नहीं जाएगा तो पैसा कमाए है। जंगले में कौन पैसा है? तुम्हारे जुआ लावत है, फरवल वाली ना। सुनबे तो पहले, जात कहाँ है? खजाना चलते ही रे। खजाना? हाँ। कौन खजाना? जौन अपने सबके पुरनिया लुकवाए गए हैं खजाना, जौन सब गए हैं खोदे, नहीं पाएन। हाँ, वो सब तो चला गए दुनिया से। अरे तो अरे यार, चुप रहा यार। अरे सुनबे, हमका पूरा पता, हमरे पुरनिया गाड़े हैं, ओका हम जानते कहाँ छुपाए हैं। अरे यार, तू साथे लगा बस हमरे। अरे यार भाई, आधा आधा बांट लीन जाए। वो खजाना खोदे में बहुत जने जान चली गई यार। हम तो ही। दादा अरे बतावत रहेन हम ना। अरे दादा रहेन का यार, दादा रहेन तो एकदम पगलेट रहेन, तब के जमाने में इतना इतना खजाना लुकवा के चला गए, बतावा, चूतिया आदमी रहेन वो सब कहू। ई सब हमरे तोका मिल जाए, अपने गांव पूरा हमहिन तुहिन देखाबा अपने एरिया में। अच्छा भाई, करा ई सब समझत है, लेकिन तोका और केउ ना मिला, हमहिन अकेल मिले है वहीं। अरे यार, हम सोचे तुहूँ कुछ कमाए धमाए ले हमरे साथ, बहुत बड़वार आदमी रहबे तू गाँव में। लेकिन एक आध जने का और लहा ले, बहुत दूर यह बगीवा यार, एक आध जने गाड़ी ओड़ी वाले के लहा ले ना। हाँ यार, गाड़ी वाले के सोचत तो हम, लेकिन चला यार, यही गाँव कहती चला जाए, एक आध लौंडा दिखाओ ना, बुला लीन जाए, जेकरे पास गाड़ी जेकरे पास गाड़ी रहा है। सुना, वही के बोलाया जेकरे पास गाड़ी होए, पहले उनसे घूम घुमा के बात करा। हमरे पास साइकिलिया रही, लेकिन यार टूटी। अरे यार भाई करा यार, चुप रहा यार, तोहार हम सब चीजिए जानी, तोरे पास कुछ ढंग का ना आया है। चला छोड़ा जाए, सुना, जब कौनो मिले ना तो घुमा के बढ़िया बात करे। ई जिन बताए तोहार गड़िया है, हाँ, नहीं तो देबो न करी। चला। चला, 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 हाँ, चला। अरे यार, वाह, देखा, वाह, वाह। की है यार, हम चिन्हत ही यार। की है, चिन्हत ना है? मखनचुआ है यार। मखनचुआ है? हम चिन्हित, तू ना चिन्हत हो गया। अच्छा। आवत है, एक काम करी, वही बुला लीन जाए। नहीं, नहीं, बुला ले, बुला ले। हाँ यार, अकेले वाला काम हब्बो नहीं है। बुला ले ओका। अरे यार, बुलावा जाए फिर का? बुला ले, बुला ले, बुला ले। अरे हम नहीं चिन्हित तो संपर्क का बुला ले। लेकिन यार, ओकर हिस्सा उसा देख पहले हिस्सा यार। नहीं, इसे परिचय बुला ले, 10-20 रुपये खिला। ए मखनचुआ, हियाँ आते तो। का हो? हियाँ पहले बताई। बात कर ले अपने हिसाब से। तमीज से नाम लेवा करा भैया। अब ये एक हाथ मार। अरे, अब आए फिर जानता है ना। अरे इनका हम जाने यार, कुछ औकात ना है भाई यार, वो कई दिन ना 10-20 रुपये लगे, तो सरका देंगे। कितना बिना बुलाया है? आपन काम है ना। हाँ, आपन काम है। अरे यार भाई करा यार, कुछ ना है यार, थोड़ा गलती कुछ नहीं हो, जाए दे। बताओ भैया। तोसे एक ही काम रहा। का? अच्छा, तोरे पास साइकिल या गाड़ी? यार, हमरे लगे तो है यार, दो चक्का बाइक ही। है? हाँ। ठीक ठाक यार, चलत है। हाँ, ठीक ठाक है हो। सुना, बतावा। सुन बे, हमका दो चक्का की जरूरत ना आया है। थोड़ा हम तोरे फायदे की बात बतावत है। बताओ यार, बताओ। एक काम करा जात है। हाँ। कहाँ खजाना भाई करा खोजे जात रहे, बताए तो। बगीवा में खजाना है हमरे। ई लंगड़ वाली बगीवा में? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। अरे, ऊ वाला नहीं यार, फिर वह बात करता, तो वह कुछ ना पता। अरे, बोल दे झूठा तो यार। कौन? वो दूसरे जगह जौन एक ही राजा वाली बगिया है, मजे दूर पे, 6 किलोमीटर पे। अच्छा, अच्छा, जहाँ आदिवासी ददवा हरे रहत रहे ना पहले। हाँ, बिल्कुल सही कहा था, क्यों पता ना रहा, तुहूँ पता ना होए कि वहाँ खजाना है। नहीं यार। काम करा, तोरे पास गाड़ी हो, वैसो गाड़ी जरूरत ना बा, हाँ। लेकिन थोड़ा साइकिल वाइकिल से जा तो टाइम लागे, एक बार थोड़ा अपन यार गाड़ी हो ले तो क्या? नहीं यार, देखा, चल अब तो भाई, मगर थोड़ा बहुत हम चाहे यार। अरे यार, चल, जा मगरू भाई। वह मूड खराब यार, करता है यार, जा, जा, वह बात करता है। बतावा। अब एक दाँव बताओ, अगर चले खोद, सुना, तीन हिस्सा चला में तो का सुना, एक लेबिन चूस, दू ठी टाफी, और केहू साथे अपने लिया रहे, हाउ एक आध जने का। हाँ, ठीक है, ठीक है। फरुआ लेता आया, फरुआ तो का 10 रुपये देब। फरुआ? हाँ। ठीक है भैया। तोरे के तेल भरा दे बस। और का लाग बा हो? फरुआ ले लहा बस, बोरी का खिलाई ले बस, इतना बहुत बहुत है ना? बहुत है। चला ठीक है, रुका, हम जात है लेके आवत है। खजाना मान ला मिल जाए बढ़िया सोना चांदी के सिक्का उक्का देखी झोलो ले आया। अच्छा। जल्दी जा, देर जिन करा, गाड़ी ठीक है, ठीक है। गाड़ी ले ले, हाँ, एक बैठा के लिया, फरुआ ले आवा, ठीक है, जा, जा दौड़ के, जा, जा दौड़ के लेके आ रही, जा। चला हो, आवा, चला। चला, हाँ, तू चला, हाँ, चला। मंगरू भाई। हाँ यार भाई करा। ई पैदरवा काहे आवत है? हम कहला सार पागल ओगल है, एक देर होती है, वहीं देखा था सार गाड़िया पैदल लेके आवत है। वही कहा तो पगलेट है, यह कहा एकदम। अब देखा भाई। शाम हुई के, उससे रिक्स वाला काम है। बताए दी ना, बहुत चिरकुट मनई है सार, भंगारी है एकदम, एकदम मान ला इतना नीच मनई है, जेके कोनो हद, लेकिन काम रहा नहीं, माँ ना बोलना है कि मरबा हमका लगत है अउबो न करत, हमका लगत है तेल भरावे के नाम ले ली, तब वो अउबो हुआ है। हाँ यार, का यार भाई करो, तू कहा का? ओका कहि दीन हम। चला ठीक है, आवे सारे कैसो काम हो आवे सारे चिरकुट मनई है ओका। आवे, हाँ। बुलाए ले, बुलाए ले। आवे दे इनका सारे। आवे दे, हाँ, सारे बहुत बेकार लड़कियाँ, चिरकुट है। अरे बस करा, गड़िया लड़उबिया का? ये तो हाथ हमरे ऊपर का? नहीं हो। ये तो बहुत तेज हो तो, हाँ। अबे ये बताओ, ए, ओ मखनचुआ, तू पागल हो गया है का बे? काहे गड़िया बंद करके लेके आवत है पैदल? अरे यार भैया, हम कहे तेलवा हुआँ से हियाँ तक का खाए ले, ही ना बंद के लाते, तेलवा बच जाए, ताकि हुआँ से वापस आई जावा जाए सबके हो। सारे तू यार मंगरू भाई, एकदम चिरकुटे मनई बुलाए यार साथे। अरे नहीं यार भैया। जान ले, एकरे एको पैसा कुछ ना, सारे कथरी उथरी ना एकदम फटी फटी करे घर। यार मंगरू यार, गड़िया तो बड़ी अच्छी दिखात है, नई के लागत है एकदम यार, पैदल चलता है। ये तो यार बहुत यार एकदम चिरकुट रहा, इनके पास एको साइकिलियो ना आ रही। कैसे लेहेस मंगरू भाई? जान था दिहाड़ी कई के चोरी कई के जुटे, कैसो 2-3 हजार रुपया की साइकिल ले रहन, वो पुरान 3 हजार रुपया। हाँ, हाँ। लेकिन एकरे में बड़े चक्कर गाड़ी कैसे आई, रुका पूछी तो। पूछा, पूछा। का बे, ई बताओ, ई गाड़ी कैसे तै ले लेहे? अरे यार भाई करा, जानत रहा ना, हमार घर दुआर पहले बेच डारे रहे सब। हाँ, तो कहाँ से ले बे? एक ही मड़हिया ना बची रही हो कहतिया। अबे, उ मड़हिया बेच दे का? मड़हिया साले बेच डाला, अरे भाई। अरे, बड़ा कब रे? मड़हिया है यार। मखनचुआ कहाँ रहा थे ते? पन्नी तान के। पन्नी तान के रहा था। का बे ते बड़ा चिरकुट मनई है एकदम से, मतलब एक ही तोहरे पास मड़ई बची रही, वो बेच के पन्नी डाल के रहा था। हाँ हो, मगर चल एक बार बताओ ना, फिर जाके हम अरे यार, ले जाए भाई, करी घरे। दिमाग से काम ले। चला ठीक है। हाँ, नहीं सर, गड़ियों ने ले गए। का बे गड़िया चलावे आवत कि बस वैसे पैदल? हाँ हो, चलाए ले थी। चला हो, चला फिर, चला, हाँ, चला। बात करा। ए बे, चली? बैठ, चल। रुक, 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 ई फरुआ कहाँ पाए? तोका और कोनो फरुआ ना मिला? ये फरुआ मिला। ए, ए, कई जैसे सकलिया है, ये फरुआ लेके आया है। अरे यार, एकरे एकरे तीरा ऐसे लड़बड़ात रहत, यो ऐसे फरुओ। एकदम यार, एकदम यही तरह फरुआ। वही कहत ही। चला, आवा, छोड़ा दे। ले आ रे, बैठावा। ए, बैठ इधर, नहीं, भंगा, पीछे बैठे थे, रुक। बैठो। चला लेबा कि ना? बैठा। हाँ, नहीं पता लगा, गिराओ, उड़ाओ, भाई, पता लगा, खजाना एक पैदल ही कह दिया है, गाय, बैठा ले। चला, चला, जा, चला हो। बैठा ले। चली जा। चल, चल, चले, लड़ाई उड़ाई ना, ठीक? नहीं हो। देखा मंगरू भाई गिरावे ना। चल, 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 चला, चल। कसो भाई, करा कितनी दूर है बे? हाँ, बस, बस, आधा किलोमीटर है बस। चला ठीक। अरे यार भाई, करा सही चला यार। साहब पहुँच गए का हो? हाँ, महुआ पेड़ आ गया है वो। अच्छा, यही महुआ पेड़ करे का? उतरा, हाँ, उतरा, हाँ, हाँ यार, ये तो यार महुआ पेड़वा। एकरे तरह लेकिन जर गया है, एकरे तरह कैसे का करा जाए? अरे जरा तरह नहीं यार, ये बगलिया है। अच्छा, बगलिया उगलिया। हाँ। चला, आवा, चला, चला। चला जल्दी चला। चला, चला, चला। आवा, आवा। ए, रुक जा, तू सब आगे चला, मान ला भूत प्रेत हो, आगे चला तू, तू भाई कर, तू लिया का है? अरे, चला हम चलते हैं। अरे, हम समझे अरे, कुछ नहीं यार, देर नहीं लागत क्या? चल बे, पागल तू। लगा। रुक जा, तू ना जाया, इनका आगे, आगे जा। चला। आवा यार, देर नहीं लागत है। अरे, भाई, चल जा। अरे, तू आओ जा। ये बस आरी बंगी बाहर, कोनो देर नहीं है यार। बस, बस। देखा हो, अरे, कहाँ हो? देखा। चला हो। अरे यार, देखा ये खुदे डरात है यार, देखा तो पकड़ लेता कुछ है। देर कुछ नहीं यार, कुछ हब्बे नहीं है, ये आज तक देर। पहुँच गए, बस, बस, यहीं जगह ना। बस, बस, यहीं के तुम आए। पे है यार। हाँ, हाँ, यहीं के तुम आए। चला, चला, यहीं खोदा। चला भाई साहब, तू पहले शुरुआत करा, ये हमका दिक्कत है, कुछ गड़बड़ लागत है। अरे यार भाई, करा यार, यही जगह है, खोदा। हाँ, यही जगह है। ये रुका, यहीं आवत है। शुरुआत करा पहले, तू रुका, शुरुआत। तो ये भूत प्रेत हैं, कहीं तो पकड़ लेता हूँ। हाँ। अरे यार, जानते हैं? हाँ। ये देखा, जे सफेद कपड़ा पहले रहा था, उ अगर खोदे तो 100% है, खजाना मिल जाए सारे और वही हाथे मिला था लगभग, लगभग। हाँ। नहीं। शुरुआत तू ही कर शुरुआत कर ले। कहो, कुछ होए तो ना? कुछ नहीं यार। अरे यार, हम तो पागल हैं, यहाँ खड़ा ही। हम सबको तो अरे यार, कहा थी? हम सबको भूत प्रेत रहा थी यार, खजाना चुप रहा यार, तू भूत प्रेत कुछ ना यार, कुछ ना। ये सब पुरनिया यार करत रहे विश्वास। ए, खोदा हो। ए, ते बगल हो गए। हटा तो। साफ करी ही बताई। यही डरे मारे, यही हमको लागत है। यही? हाँ। खोदा, खोदा हो, खोदा, हाँ। खोदा, खोदा। हो। आवाज हो जाए का? क्या हो? ए, खोदा हो, काहे खड़ा है यार? तू खोदा हो, तू खोदा यार। खोदा हो, खोदा। खोदा। अरे देखा यार, उनकरे जिन आराम से भैया, अब वहीं तो हमका मार देता हो, जाने। इन्ने दोनों खुदावा खोदा। क्या यार? अरे यार। हमारे तो खोदे तो नहीं तो। अरे यार, पता नहीं, काटा तो सब है यार, हमरो काटा है। यार, यार, लागत है यार, खजनवा वाला तो भारी खजनवा हुआ है। भाई, तो हम लागत है, वो ऐसे साला अपना को रोके चाहता है कि गिर पड़ा। अपना सब रोके चाहत है, इंसान सोचत है कि सीधे इनका यहीं गोल लग जाए। न लग जाए, हाँ। अपना सब भगावे चाहत है। इंसान खोदे का, खोदे का। कहो, हाँ। हमहिन तुहिन खोदत ही यार, थकाई लाग गए यार, बड़ा जोर है, पानी छूटत हो यार। यार, खोदे थक गए, बताओ तो। ए यार, ए खोदा हो, तू से भैया। अरे खोदा यार, हम तो खोदे तो रहे। अरे थक गए भाई। हम तो खोदब शुरू करब ना, सीधा जब तक खजाना मिल न जाए तब तक खोदब। अरे थक गए हो, तनिस खोदा भाई। हमारे सब कुछ जानकार रही। हाँ। तेलो ना भराओ फिर अगर ऐसे करबे तो। अरे नहीं भैया, खोदत ही हो। खोदा, खोदा। हाँ, ए भाई, खोदा यार। मार डाइए जनाता यार। अरे यार, इन्हन खोद ले रे जल्दी जल्दी। हाय भाई, ले थक गए भाई। का यार, इतना जल्दी थक गया तू? हाँ यार, हमरे सुअर है। कई ठी भाई करवा, कई ठी बा बताओ, काटा उटा जाए आज। पागल है यहाँ का एकदम से। सुअर का बीमारी है हमरे। अरे, ओका सुअर नहीं कहते हैं। तो हो? सुगर कहा थी यार। उहे तो यार। तोहरे खुदे नहीं दिमाग है। नहीं यार, हम तो सुअर ही कही थी यार। हम तो कहे सुअर या आज काटा जाए, खजाना मिले के बाद बढ़िया काट के बना के खावा जाए। अरे यार, नहीं, हमरे सुअर बीमारी है। जानकारी नहीं है। तैं खोदा भैया, खोदा, खोदा हो, अरे, खोदा यार। हम तो अब्बे खोदा, हम भाई के आराम कर। तो भाग्या हो गया। नहीं, नहीं यार, हम ही, कौनो डर वाली बात ही नहीं है। कहाँ पिछड़ा जाता हम? अरे नहीं यार, हम ही यही हो। यही खड़ा रहा। हाँ। दिखाए ला का? भाई, एक हाथ मारब ना, वो ऐसे आटे, पन्नी आटे, गोल्डन कलर का। हमका दिखाता है। अरे, तैं को हमू खोद द्या, मार देबे है मुड़वा पे हमरे। मुड़वा फाटे। का यार, एक दारू उरू पिया गया रहा का? हाँ यार, तनी से एक पौआ मार लेहे बाटे। अच्छा। हाँ। उहे देखा था, केहू के मारत है मोही सोही। यही बिना तो, अरे हो, का बा हो? का बा? यार, थक गया, थक गया। अरे भाई, लागत है भूत ऊत पकड़ ले। वाह देखा। उठा, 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 उठा। अरे, वो तो सार पिए रहा नहीं यार। अरे यार, तो पिए रहा यार। अरे यार, अरे यार, लागत है गड़बड़ाई के मामला है यार। अरे यार, पता नहीं कैसे हमारा यार बिल्कुल जोरवे ना लागत है, पता नहीं एकदम से थक जात होई हम खोदत की। जीवधारी है का होई? ए यार, पता नहीं यार भाई। अब खोदी, तू सबको रुका हो। रुका रहा, बैठा ही तुसे। बैठा, हमसे बिना खोदे अब चलब ना। नहीं, हम जाते हैं, हम अरे नहीं रुका यार, हम खोदत है, भाई, भाईकरा, हम वाह, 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 भाईकरा खोदत है। भाईकरा मगर उ खोदत है। तोसी कम तो हम खोद पाए, जौन कि हम एक एक 10-10 फीट गया, 1 घंटा में खोद डावत है सारे का। देखा भाई, चला जाबे त हिस्सा न पउबे भाई। ए यार भाई, हम खोदत है। हम बैठा था, हाँ, बैठा है, बैठा है। चला। हाँ। लाओ दे हो। हम बैठा है। तेरी की। ये यार, तो इतने में थकाई अरे राम हो। यार, ये लागत यार जीवधारी है का? जाना। पेट पिराला, का भा हो? का भा? उठावा, उठावा। हमका लागत है यार, भयकरा है। जीवधारी या एक जीव मांगत है। ये बेवड़वा के दई दिन जाए का? यार, चला, ये निकल ले यार। आओ, चला, भाग, चला, चला, भाग। चला, भाग, चला, भाग, नहीं चला, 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 भाग, चला, भाग, चला, भाग, भाग, छोड़ा, ओका, ओका, छोड़ा। वो तो फिर दोबारा आई जी। नहीं, हमरे बाबू भाग अरे यार। अरे नहीं यार, जाए दे यार। नहीं, हम तोर दोनों भाग लग जाते। चला, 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 ले। चला। अरे, हम जीवधारी आई जो है तो हो। छोड़ दे भाई, का हम अपन ले जाते। अरे यार, बेवड़ा है यार। बेवड़वा यार। चला, जाए दे, जाए दे, जाने, जाए, जाए। करके हमरे सबके लगे आए रे। जाए दे, जाए दे, ओका जाए दे। चला भाई, चला भाई, चला। गाड़िया हमार, एक है गाड़िया। छोड़ा यार। अरे, गाड़ी जोड़िए, छोड़ा भाई। चला, चला। चुप रहा यार, तोहार घर बेच के लीर रहा। अरे, जाए दे भाई, जीव बची, जान ले, बहुत कुछ है। भाई, चला भाई, भाई, चला।